कहो ए छेदी काका, अरे आज तो होली हवइ, देश दुनिया पूरा के पूरा पौवा मारत है और तू यहीं बैठा बाटा। अरे राजू, तुहूँ चल के पौवा उवा मारा, तनी के दिमाग उमाग फ्रेश होई। का अकेलवा बैठा बाटा छेदी काका? अरे भइया सुखे, अरे पौवा के टेंशन काहे के तू लेत बाटा? अरे पौवा तो मराबे करी। अरे गधड़िया के तो हम 500 रुपया देहे बाटी पौवा लियावे बिना, अब गवा बाटे। अब पौवा जब लइके आए तब शीशी टूटे, अब तब जाके पी पी उल्टब। अरे आज तो नाच गाना होई ना, तब तक उ पौवा लेके आइन जाई। अरे पौवा उवा पिया जाई तब देख लिहा ई डांस होए ना। ई जान लियो कि हम बुढ़वा भले दिखत बाटी, लेकिन आज के दिन इतना तगड़ा हम डांस करब कि देश दुनिया देखे है, जान ल तू। अरे तब का छेदी काका, अरे होली है तो भाई डांस तो होबे करी। अरे महू मंगाए बाटी अद्धी, अरे अद्धी मतलब समझत आड़ू ना, अरे 150 वाला, 150 वाला अद्धी मंगाए हैं। ई जान लियो कि आज तो होली में तो बहुत ही मजा आई आज। देखा भइया सुखे, हम तो यही कहब, होली खेलत बाटा तो खेला, होली खेले बिना केहू मना न करे, लेकिन केहू के घरे में घुस के ना खेला, केहू के लुगाई के साथ। जान लियो कि अगर ऐसे घुस के खेलबा केहू घरे में ना, और अपने घरे के लुगाई अगर जान जइहैं, तो जान लियो कि मारत मारत गोड़ हाथ पूरा तोड़ ही दइहैं। अरे छेदी काका, टेंशन ना लियो। अरे जितना तू खराब सोचत बाटा ना हमके, इतना हम खराब नाही बाटी। अरे ई सब कांड न होई हो होली में। हाँ भइया, हम कहे बताए दी, कम से कम सतर्क रहा। हमार तो इतनी उमर होइ गया, हम तो बहुत देखे बाटी। अरे ई सब में बहुत बहुत कांड होइ गवा बाटे कि दूसरे के साथे अगर होली खेले तो घरे वाले आदमी तो भाई बुरा तो लगबे करे, तो वही में मारपीट होइ जाए। यही के मारे हम कहे समझा दी, पता लगा कि कहीं ऐसन कांड तोहरे साथे ना होइ जाए। अरे छेदी काका, हमके ई बताओ कि बनवारी नहीं दिखत बाटन? अरे कतौ पौवा उवा तो लेही ना चला गवा बाटन? अरे पौवा उवा लेवे नाही गवा बाटन। अरे पता नहीं का मैटर रहन ओकरे घरे कि प्रधान वाले खेतवा में पिछवा बैठा बाटे अकेलवे। अकेले बैठा बाटन? चली देखी तो का बात है, आज तो होली है, आज पी के टुल्ल रहा चाहे तो आज पता नहीं का प्रधान के खेतवा में करत बाटन। चली देखी। अरे होली खेले रंग बीरा, अवध में होली खेले रंग बीरा। अरे का भइया बनवारी, अरे कैसन राजू प्रधान के तू रहरिया में अकेलवे बैठा बाटा? अरे कोनो बात वात होई गे का कि नशा पत्ती ज्यादा कैले है बाटा, यही मारे घर से भागा बाटा? अरे नाही यार सुखे, अरे नशा पत्ती के बात नाय बाटे यार, अरे कुछ बस वैसे ही बात बाटे जौन हम घर से भागा बाटे। अरे का बात है बनवारी, अरे बताओ यार, आज तो होली है, अगर ऐसे उदास होके बैठे रहोगे तो पौवा आज कैसे टूटेंगे? अरे सुखे, हम एक बात कहत बाटी, करबा कि नाही? अरे का बात है भइया बनवारी, अरे बताओ, हम तो आपका हर काम करने के लिए तैयार हैं। अरे खाली आदेश तो दो। हम ई कहत रहे कि जाके हमरे घरे से चार पाँच छह ठे गोझा लेते आवा, एक गिलास पानी लेते आवा, और देखा हमरे घरे चिप्स नल्ली उल्ली छनान होए, वहू लेते आवा पन्नी में भर के। और तो और देखा पूरी कचौड़ी बना होए तो वहू टाठी में लेते आवता। आज हम घरे जाब न जाने, आज हमारे घरे जाके तनिको मन बाटे नाय। एक काम न करी, ई चूल्हा बर्तन लेते आई तोरे घरे से, आपन ही बनाए के खाई ले। हाँ, नहीं तो पूरा के पूरा चीज इनके हम चली खेते में लियाई, अपना तो घरे में जाए पावत बाटा नाय, चली हम तोही खेते में लियाई। अरे यार, हम का बताए तोहसे कि काहे हम घरे ना जात बाटे। अरे जान लो कि मैटर बहुत सीरियस वाला है, इसीलिए हम घर पे ना जा रहे हैं। ना तो तोहे हम खुदे ना कहित, हम खुदे चला जाए घर पे खाए पी ले। अरे कौन सीरियस मैटर है? अरे बतौबो कुछ। अरे का बताई हम, हमरे घरे के बगले के लुगाई रहे, वहीं से हम होली खेलत रहन और हमरे मेहररुआ देख लेहस। अब वो देखे के बाद लगी हमके मारे, बतावत है उ टांग उठा उठा पटक पटक मारस हमके ना, और मार के हमके घरे से निकाल देहस। कहेस कि अब तू जा घरे, तोहे घरे आवे के जरूरत बाटे नाय। तो महू का करे भाई, अब गलती तो करिन रहेन, हमहू अपन चुम्मार से आए, खेते में बैठ गए, का करी, दोबारा घरे जब मार खाए बिना जाब का हम घरे? अरे भइया बनवारी, ई बात है। देखो सुखे, यही के मारे तोहे हम पहले बताए दिहन रहन कि देखो भइया, सबसे होली खेलो, लेकिन आरी बगरे लुगाई से ना खेलो। आपस में होली खेल लेबो तो चल जाएगा, लेकिन किसी के लुगाई के साथ होली ना खेलना है। अब देखा तुहिन देख ला आँखी से, अब बनवारी भइया ऐसन कांड करेन, कितनी बड़ी इनके सजा मिली कि घरे ना जाए पावत बाटेन। सुखे, अरे जाए के लेते आवते ने यार, बहुत तेज भूख लगी बाटे भाई साहब। अरे जाए के देखा मेरे घर कुछ बना हो तो पन्नी में धीरे से भर के लेते आवा यार। हाँ, हमके पागल कुत्ता काटे बाटे, चली तोहे बिना हम घरे पन्नी में भर के लियाई, जा आपन खा ले घरे। अरे यार, अब तुहू लोग ऐसन ऐसन बात करत बाटा यार, बतावा, कबो तोहरो लोग के हमार काम पड़े, अरे तो मान ला हमहू तोहार ऐसे मदद कर देबे, कबो तुहू केहू के रंग चपोड़बा, तोहरो लुगाई तोहे मारे, तुहू कतौ ऐसे बैठबा, तो हमहू लिया के दे देबे यार। अब हम फंसा बाटी काहे के अब भूखा मारत बाटा हमके। हाँ, तो हमार तोहरे के नैया आदत ऐसा ना बाटे, केहू के लुगाई के साथ चली होली खेली। अरे तू कम से कम खेलत रहा, तोहे ई सब बात पहले सोचे समझे चाहे का सही है का गलत है। तू ऐसा अनेड़े केहू के घर में घुस जाबा, ऐसे खेलबा होली? और जब होली खेले है, जो तोहे सजा मिली बाटे तो भोगा आपन, हम काहे जाए लियाई भाई तोरे घरे से? अच्छा एक काम करा, ई जान लियो कि हमरे मेहररुआ पूछत रही का कि हमरे बारे में कहाँ बाटेन, कहाँ ना बाटेन? नाही, हम तो तोहरे घरे तबे गबे नाही किहन, तो पूछिहैं कहाँ से? एक काम करा, तू हमरे घरे ओरी जा, अगर उ तोहे देखे पक्का बा पूछे कि कहाँ बाटेन हमरे ओन, तब तू बताइ दिहे, तब उ अगर आए हमें बुलावे तो हम चला जाबे। अब जान लियो कि अब घरे से हमके निकाल दिहे बाटे, अगर अपने मर्जी से हम घरे जाब ने, बड़ी बेइज्जती हो जाई है, जान लियो। चला ठीक बाटे, इतना तो भाई हम कइ सकित है। चला ठीक बाटे, जात बाटी।